वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। एक ठे तिरिन ना हिलत बा, गर्मी के मारे जान निकल जाई। अब तीन चार दां सारा नहाए, लेकिन गर्मी जाता बा। का चाचा? अरे सारे सुनवा, देखत है इतनी गर्मी पड़त बा, भैया के रहाइश ना बा। अरे मर्दवा, तोहसे हम का बताई, एसिया वाले रूमवा में बैठा रहे, ठंडा लगत रहा, तनकी लइटिया कट, ये सरवा रूमवा आग फेंके लागे एकदम। अरे सारे, तै तो एसी ओसी लगवाए है, हमरे पंखो ना भैया, हम तो नहाए नहाए कैसो गुजारा करत है। चलता कहीं बगिया मर्दवा हवा लइया। कौने बगिया में चलबे? कहाँ बाग छोड़े है? एक पेड़ लगवाए अपने जिंदगी में तो लोग, खाली सरऊ लोग बेचत गया, बाग बेच ना, अब कहाँ चला बगिया में? अरे जब घर बनत रहत कटवा दे, का करी हम? बगिया में चला, कटवा दे सरऊ, लगावे के ना है। का झिंगन, कहाँ जात है? जात है नहाए, गर्मी बहुत तेज पड़त है भाई। नहाए, नहाए, सारे बहुत गर्मी, पहले जान बचाओ। अरे सारे तहूँ जो नहाए ले, जान बचाओ, हम तो तीन चार दाएं नहाए हैं। ठीक कहत है चाचा। का चाचा? अरे जुगनुआ, कुछ कहो मत, बड़ी गर्मी पड़त हो भैया, जान निकरे के नौबत बा रे। चाचा, इतना गर्मी पड़त बा ना, हमार नलका पूरा पानी छोड़ दे बाटे। पानी छोड़ दे बा? तब का, पानी छोड़ दे, सब हमरे नलका पानी पियावत रहा, हम ओकर डंडा उंडा निकाल दे बाटी। ए भैया, ए सोनू झिंगन, ए भैया, ए अपने नलका मत नहा। ए भैया, हे, हम नहाए ना देब अपने नलका तोहन लोग के। काहे? नहा मत भैया, ओ जुगनुआ कहत बा, इतना गर्मी पड़त बा, हमार नलका सुखाई है, हमरो सुखाई है, तो हम कहाँ पानी पियब? अरे मर्दवा, पानी पिए नहाए ना देबे? अरे, उ डंडा उंडा निकाल दे, हम डंडा उंडा निकालब, नहाए ना दे भैया। हाथ जोड़त ही, जा, जा, अपने नलका पे नहा, ताले पोखरी में नहा। ए, बुला, लग जा, लग जा, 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 जा। जा, जा, नहाए ना दे हम। इन्हें तो सुखम खोल खाल।